देबो का? ये तो चार लड़के के बाप लगत है। अब बियाह के तो बात। No, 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 no. वहाँ कहीं नहीं करे, चाहे कहीं नहीं करे। अब बताओ, डॉन बन रहे थे, डॉन। हाँ। अरे, भैया, गलती हो गई। वहाँ कहीं खूनवा निकल गया। कहीं निकल गया भैया, गलती हो गई। हाँ बेबी, हाँ, तो मैं कह रही थी ना कि मैं जहाँ आई हूँ, बहुत अच्छा जगह है। काश आप आ जाते तो कितना मज़ा आता। हाँ, मौसम भी आज सही है। और ठीक है, कब आओगे? नहीं, बस आपका याद आ रहा है आज। और अपना बताइए। हाँ बेबी, आ जाते तो कितना मज़ा आता। वाह, के एकदम सुहावना है, नहीं? एक नंबर। ए, नदिया आ गया, नदिया। मर्दे घुरी ऐसा था। अरे, ये नदिया देखे लागे है। अरे, बहुत मस्त, लेकिन जगह बना, बहुत गजब का जगह है। अरे, बहुत बढ़िया सीन है। एकदम जान ले। अरे, हऊ देखो यार। का, का, का? अरे, हऊ देखो, एक ठो लड़की बैठी है, उधरिया ना, इधरिया। कहाँ है? वह देखो। अरे, अरे दादा। अरे बाऊ, अरे बड़ी खतरनाक माल लागत याटी। मुँहा हरिया घुमौती तो कुछ पता अरे करेजा हो, ए। चल, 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 चल। ए, डार्लिंग। अकेले, अकेले आ। अरे कुतिया ना, वो केहू का बलावत हो, जानो, पी नाई करे के पड़ी। तब कैसे आई? ठीक है, तब चलो, आओ, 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 चलो बात करो। सैंडलिया दी, हाई हील वाली है, बड़ा हैवी सैंडल पहनी है ना? हाँ। चल, तो पहले तो हरियन से बलाओ, हम हरियन से, हैं? भागे, भागे ना दिए, हैं? देख तो पवन। हमरे बड़ा डर लागत है, कहूँ चटकना बस, अरे, वटकना। डरत का है? नहीं, नहीं, नहीं। No, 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 no. No, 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 no. हाँ, बेबी। नदी का पानी बहुत अच्छा है, यही मन कर रहा है जाके नहा लूँ। जा, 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 जा। हाँ। बहुत ठंडा पानी है। नहीं नहाऊंगी। हाँ बेबी, बहुत अच्छा पानी है, मन कर रहा है जाके नहा लूँ। नहीं नहाऊँ? अच्छा ठीक है, नहीं जाऊँगी। अच्छा। अरे तू मत, नहीं बेबी, टेंशन मत लो, नहीं जाऊँगी। आराम से। No, no, no. नहीं जाऊंगी बेबी। ये क्या भैया? अरे भैया मत बोलो, सैया बोलो, सैया। ये क्या बदतमीजी है? ऐसे कोई करता है? ओहो, बदतमीजी थोड़ी ना कर रहा हूँ। एकदम। तब क्या कर रहे हो? अरे घने जंगल में आया है, ओकरे बाद कहती बदतमीजी। दूर रहिए। ए भैया, ए अरे भैया, करंट मार दी। करंट लागत हो। अरे दादा हो। दिमाग खराब है क्या? काहे? मतलब ऐसे बदतमीजी करना चाहिए? ठीक है, देख का करे आए हो? घर पे कोई नहीं है क्या? घर पे सब है। बीवी नहीं है? नहीं, बीवी नहीं है, बस उसी की जरूरत है मैडम। देखो, बदतमीजी मत करो, नहीं तो फिर बता दे रही हूँ, बहुत बुरा हो जाएगा। करंट लागत है भैया, मुँह छुई के देख ली। हाँ, देख छुई के करंट आई। मारूंगी एक तमाचा दिमाग से। ये भैया। कहो। छुई के देखी। हाँ, करंटवा, करंटवा। दिमाग खराब है क्या आपका? मर्दे, मैं गन्नाउर हो गया। दूर रहिए। गन्नाउर हो जाबे, हम धोए दे, पोंछ दे अब तो। छुई। हाँ, लेकिन आज No, no, no. मारूंगी अभी एक तमाचा, दिमाग सही हो जाएगा, बदतमीज कहीं। तुम्हारे पास तो लगता है दिमाग ही नहीं है। दिमाग है, लेकिन कम। तो ऐसे करना चाहिए किसी को? अरे, अरे, ये बहुत तेज करंट। अच्छा, ये बताओ। दूर से बात करिए, हम सुन रहे, बहरे नहीं हैं। अच्छा, अच्छा, हम बताओ थे, ठीक है, बताओ थे। अरे भैया, अरे, ये करंट मार। ए, डार्लिंग, कहाँ भागे थी? भागे फुर्सत ना। एकदम से बदतमीज हो तुम लोग। अरे, हमरे लोग अब वही मैं करना नहीं चाहती हूँ कि एक चांटा से भिड़ा दूँ, दिमाग सही हो जाए। पागल कहीं के। भिड़ाए दो तो आज चटो इतना खूबसूरत। No, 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 no. दोस्त, बाबू तो फिर समझ ले, खैर नहीं है। अभी यही खिला दूंगी उठा के। का हुए? देखो, सुनो। केक है। अच्छा, सुनो, सुनो, बात सुनो। बतिया सुनबू कि नहीं? बतिया तो सुन लियो। सुन रही हो? इतने बड़े घने जंगल में अगर तू आए हो बतावे, जंगल में मंगल करा जा, का दिक्कत है? तो ये मंगल तो मचाई जाई ना। हमरे लोग बहुत देर से सोचा जाता और का? कौनो मिल जाते तो कसम से सोच बहुत गलत है, ठीक है? अरे सोच गलत हो चाहे सोच अच्छा होए। और का? दिल तो दिल है, आप पे दिल आ गया। मेरे पास बॉयफ्रेंड है। अरे होई सार, का जनी कहाँ होई, यहाँ गोली मार दिया। अगर अभी बुला देंगे ना, तो ये जो थोबड़ा है, जो बोल रहे हो ना, आवाज नहीं निकलेगा। अरे दादा। ठीक है? चला जी, ब्याह कर लिया जी। और का? का दिक्कत है? अरे तो मेहरारू बिना हम परेशान है। कहीं और जाके ढूंढ लो। तो ये जंगलों में आए हो का करे? हम आए थे अपने बॉयफ्रेंड से बात करने। जंगल में? हाँ, जंगल में। तो हमरो लोग बॉयफ्रेंडे हुई। और नहीं हो। हाँ, हमरे लोग लड़का नहीं लागी थे। लगते हो, पर हमारे दिल में कोई और है, ठीक है? ए भैया। अरे तो हम घुस जाएंगे ना। दिमाग खराब है, दूरी रहो यार, दिमाग खराब कर रहे हो। हाँ, जंगल है यार। दिल एकदम डगर डगर कर दबा तोहरे बिना। तेरा दिमाग खराब हो गया। अरे हमरे भैया के मेहरारू बन जाओ। हमरे भैया में का कमी है? मेरा बॉयफ्रेंड है, मैं कितना बार बोल रही हूँ। हमार बियाह नहीं भई बाटे। गोली मार देबो का? ये तो चार लड़के के बाप लगत है। अब बियाह की तो बात। No, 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 no. भैया, कौनो और बात, कौनो और बात, कौनो और बात। ई का करत हो? ई का करत हो तोरे लोग? ई का हो? ई का करत हो? तू के हो रे? कौन होता? ए भैया। कौन हो? भाग, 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 भाग। भैया, भैया, काहे छेड़ा हो भैया? भैया, भैया। अरे भैया। तुम लोग ना बहुत बदतमीज हो गए हो, एकदम बदतमीज। पता नहीं कौन है, कब से छेड़ रहे हैं। हमारे भैया हमारे वो। कहाँ आए हैं? मार, मार, अरे मार, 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 मार। ये कौन सा ये का भी चमकाव ले जाती? क्या बदतमीजी? मार, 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 मार चूतियो, मार, मार, बाने रे, करू कहाँ से? अरे भैया, भैया, छोड़ दो भैया। कहाँ से? भैया, भैया, छोड़ दो भैया। छोड़ भैया, छोड़ दो भैया। छोड़ दो, छोड़ दो भैया। मार, मार। No, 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 no. अच्छा, जाते भैया, जाते, जाते। जाते? जाते। भाग, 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 भाग। जाते भैया। भाग, भाग, जाते भाग। भैया, भैया, जाते। भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। तुम लोग एकदम बदतमीजी का हद। No, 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 no. अबे एक जने मार के भगाए ना, आए रही, हैं? जब क्यों सरो यहाँ आई गई ना, अरे तो नहीं। और तो बहुत अच्छे अपने आप को क्या समझता है, डॉन? और का? बहुत बड़ा डॉन है। इलाका गुंडा हो, गुंडा। देखने में जिधर तो जाता हूँ, जिधर जाता हूँ ना, उधर सबकी हवा निकलने लगती है। समझ में आया? बदतमीज नहीं, ठीक है? ए, फिर आई के का लत्तवा? मार भैया, मार, बहुत तेज मारी से गलवा पे। हमरे भैया तू मार सैलियन तो जान दो कि मतलब एकदम मौगा है। तो हमरे भैया मार दी। माटी के धोधा, ये एक दाई मारब तो चार घुमंडी खाब। ओ देख, हमरे भैया के मार। मार भैया, मारो। मारो भैया, मारो। अच्छा, रह, रह, रह। हमरे भैया मार जीते। मार, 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 मार। मार, मार। भैया। फिर चलबो? फिर आज के बाद लड़की चलबो? फिर लड़की चलबो? नहीं भैया, नहीं, नहीं। तू जान दो कि मतलब माटी के धोधा होई। अरे नहीं, बहुत है स्ट्रांग। इतना मार मारब ना। गांड में दम है कि बांह में दम? आज के बाद नहीं, नहीं, तोहरे समझ में। आज के बाद हाँ। अगर यह इलाका में दिखाई पड़ो, हाँ। तो कुत्ता के तरह दौड़ाए, दौड़ाए। हे, देखो, अभी तो ये नहीं देखो। अरे भैया, मुँह का खूनवा निकल जाए हो। वहाँ कहीं निकले, चाहे कहीं निकले। अरे अब बताओ, डॉन बन रहे थे, डॉन। हाँ। अरे, भैया, गलती हो गई। वहाँ कहीं खूनवा निकल जाए। अरे, निकल जाए भैया, गलती हो गई है। अच्छा, जा, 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 जा। अरे भैया। जा भैया, जा। जा, जा भैया, जा भैया। आप आए, मेरी जान बचाए, इसके लिए thank you. ये बताइए, आप कहाँ से हैं? शुक्रिया। वैसे आप इस जंगल में अकेले क्या कर रही थी? कुछ नहीं, बस ऐसे घूमने चले आए थे और बात करने के लिए। चलो ठीक है, ये इलाका बहुत खतरनाक है, यहाँ एक से एक लुच्चा रहते हैं। मुझे पता नहीं था। हाँ, यहाँ देखो, यहाँ नई नई आई हो का? हाँ। यहाँ कभी मत आना अकेले, ठीक है? यहाँ बहुत से लोग रहते हैं खतरनाक, जो कि इज्जत की धज्जियाँ उड़ा देते हैं। अरे, दोनों बहुत बदतमीज से कब से परेशान कर रहे हैं। चलो ठीक है, आप जाइए घर अपने, हाँ। घर नहीं जाएंगे, पहले ये बताओ आपका नाम क्या है? हमारा नाम जान के क्या करोगी? हम आपकी जान बचा दी, बस इतना बहुत है, ठीक है? आप हमें बहुत अच्छे लग रहे हैं। शुक्रिया, लेकिन आप जाइए, हम बाद में फिर मिलते हैं, ठीक है? कैसे मिलेंगे? चलो, हम फिर आएंगे। वैसे आप बता दीजिए एड्रेस अपना, हम आके मिल लेंगे। ये पुलिया देख रहे हो? हाँ, हाँ। उस पार मेरा घर है, ठीक है? ठीक। आ जाना। वैसे आपका क्या नाम है? मेरा नाम लवली है। ठीक है, ठीक है लवली जी, आएंगे, मुलाकात करेंगे, ठीक है? ओके, thank you.